हंसिया धरी त देखी का हमार माई फूंक दी हमार बरिया, आग लगाइ दी हमरे आज डोलते घरा मा। का फूंकी त जाई देखी का हमार लइ गई है। कहिया से बनवारी बेटवा के बलावत ही, चला आवा बेटवा, चला आवा। इनका सहूर सब जने के देख लिया, मुला वहू नहीं आवत ना कि चला आई, इनके अपनी नानी के सहूर देखी। अउ आज बिहान, माई पारो का, माई अगले महीना में, माई अगले महीना में, ये कहे हैं, कहिया से आवत हैं वह परदेस से, अबहीं तक ना देखाई परे, लाओ चला आई, लइ गई का जनी का फूंकी हमार। हाँ। अरे राम, हरियर घास तरी दूर से लावत लावत करिहिया हमार टूट जात है। हे जान लियो, तरी दूर से लावत लावत एक बोझा घास लावे के परत, हम ही जानी थी। चार ठर चौवा चाकर राखे ही, बहिरे न जाई तबो नहीं चलत। हे माई हरे चली जाई त हमार घर फूंके पे लागी हैं। जौने दिन बनौबू, एक एक ठवर जोड़बू, लाए लाए एक एक तिनका धरबू, तबे जान परे। आन के गिरस्ती जो बिगड़बू, हमार आत्मा जलौबू त कबो सुखी ना रहबू सब जनी तू। कइ लिया हमरे साथे, चलत ही देखा बब्बे। अब्बे तोहार सब जनी के बताई थी आज, घबरान काहे बाटू। यहीं नहीं जर जाए, सोझ होती है, सोझ होई जाए। ये सोचता न लिया था। बोझवा धइ ली त मुड़वा पे, देखत है, जान परता टेढ़ होई गए। सोझे नाई होती है, बरती है। करिहाई न मारब। जाई देखी त का लइ गई माई हमार, का फूंक दिही। जाई देखी जल्दी से घरा का जाई अब। अरे हे सेठ भैया, सेठ भैया, ई रैया कैसे लिया थे? हैं? अरे बहिनी, एका सब बेचाई, यहाँ का रैया? सब बेचबू तो 60 रुपया किलो लाग जाई। लिया तो, दिया तो दे दिया हमही का। कहाँ अंते लइ जाबू? अरे भैया, का दुकनिया खोल के लूटे बैठा है का तू? जौन है, बताओ, 70-80 रुपया किलो राई है, तो 60 रुपया किलो राई लेता है। थोड़ा और भाव लगाओ, हमें दर में राई दियब ना भाई, जान गए कि नहीं? और अतरे हम दियब ना, तो दूर से लाइता है, मुड़े पे लाद के लेके। थकी मानी है, तनी दूर से लाइता का, तू का तो ना जान पड़ता है। हीरत का पता है, दूर से गरुआ के तनी एक बार ये राई लात लात। अब तो 60 रुपया किलो गदरी भाव, तो लियो, धाई लियो। हमें जरा दियब ना, भले अंते चली जाब, लेकिन तुहे ना दियब, अगर सूदे ना लगोबो दाम तो। जान गए नहीं? अच्छा चलो, जो इतना कहत है तो 10 रुपया और बढ़ा लीता, 70 रुपया में कह लीता। अब लेकिन आगे ना बढ़ाओ, ये 80 हुआ चाहे 90 हुआ, लिया तो दिया, तो दिया, नहीं जाए अपन। हम बता देता पहले, एक जान लिहू, 10 रुपया और बढ़ाओ बस अपनी तरफ से, और आगे बढ़ा नहीं सके तब। चला भला, तो 10 रुपया बढ़ाए सेठ महाजन होई के, हम तो कहें एक्को न बढ़ाउबो। बस 10 रुपया बढ़ाए बहुत है हमारे ताईं। देखा तौला के तनिक बाई। हे बहिनी, ई तोहार रहिया 25 किलो बाटे और 1800 के बा। अब जस तोहार मन का है, मन का है तो कहा तो कुरैली, और नहीं तो अपन मन का लइ जा भाई अपने घर का। 1800 के रही बा 25 किलो। बड़ा ठगहर बनिया बा भाई, तो वो छिन्नी काटा। देखत है, एक बोरिया रही, तो इधर से हिलत कांपत लइके आए कौनो खान। कहें चलो बेचब 2-4 हजार के हुए, और खरीद लिया सब सामान जौन जौन मन, ना, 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 ना हमरी। है तो 25 किलो राई 1800 के लगाए दीन। सब मानी जमा में पानी डाल दीन हमरी। सब सोचिन खराब होइ गए। जा भगवान, अब का करी? है नहीं तो। अरे बहिनी, का सोचतिया खड़ी होई के? अलिया थो तलिया, नहीं तो जा अपने घरे दुआरे, और का बताई? जितने के रहे भाई रहे, उतना बता जान, जितने के भाई बात आ रही है। लावा फिर भैया, 8-9 किलो चाउर दे दिया, 4-5 किलो आटा, और अरहर की दाल दे दिया 5-6-7 किलो ले, आ लेके जाई, और का बताई? हाँ, नहीं तो हम तो सोच रहे भैया 2-4-10 हजार के हुए, मुला तू तो मारे सब जमा में पानी डाल दे हो। हाँ, नहीं तो। बहिनी, जतने के भवा उतना बताएन, तोरे सामानवा है सब तौलेन, और का बताई? का हम गलत बताएन? हम गलत ना बताएन। इतना सामान तोहार 1000 के भवा बहिनी, 500 रुपया लौटी है तोहार, बस। अच्छा चला ठीक है, जौन लौटी है लावा दिया, हम जाई, बड़ी देर होती है हमें। जात ही फिर दुकान वाले भैया, हमार सामानवा सब होइन गा, लइ लेन, जात ही तने घरे। या देखा या, यहाँ राई लइके गई, फूंक दी, बारी गए। या ये मैं काल वसाए बना के धरी गए, ओका लइ गई, लइ गई माई हमार, लइ गई, ओका फूंक दी, बारी गए, आग लगा दी ओका। जा, जा जस किहू सब अच्छा किहू, किहू सब अच्छा किहू, फलाने की नानी, सब बढ़िया किहू, आओ तोहार बताई हम। तोही ताय एक सोटा धरी तहाय, आओ तोहार बताई, तो तुम्हें बेचाई अब। अब तू बेचे के शुरू की लगा दिहू आए, भर भर बोरा धई दी, काट काट बीन बीन, तो तू लइ जा बेचाओ। आओ बताई, हमार एक बोरा राई जौन तू फूंक दिहू बरी गए, आओ माई, आओ, बहुत तू हमका जला देती है। अरे ओ रूपा बिटिया, रूपा बिटिया, कहाँ गयू? तुहू ना रहू घरा में, ना देखियो। अरे का बा अम्मा, आवत ही, काहे ता गोहरावत ही? आवत ही, आवा तो, आवा बताई काहे ता गोहराई ता हो बच्ची, आवा। का भाई अम्मा, काहे गोहराई हू? का भाई? अरे बिटिया, ई बतावा, मोटकी एक बोरिया रइया लइके चली गई बनियावा किहाँ, बेच डाइस भतार काटी। आ तू देखियो नाही, तू देखियो नाही कि रइया का होई गया, के लइके गवा? लइके चली गई, बेच डाइस। राई एक बोरा देखा था, फूंक दीस बार गए, अब की राई नाही रही। लइके उछिन कइ दीस। ऐसो करे, सील दरिया के नाही लाग बेचत के। जा मोटका, जस किहू बस अच्छे किहू। जाओ, कबो तू सुखी न रहू हमरे सराप से। हम तुम्हें सारी जिंदगी से सरापब। हाँ। अरे माई, लेकिन हम देखे ना, घरे में रहे, लेकिन हम ना देखेन कब लइके गई भर गई भौजी रइया बेचे। हुआ देखा, फुरे लइके चली गई एक बोरिया रई, कलिया ठड़ियाई गए है। हे नानी, हे नानी, बड़की मामी लइके गई एक बोरिया राई, हम देखे नहीं थे, लइके गई। तीनों मामी उठवाई ही, तीनों जनी लाद के उठवाई तो बड़की मामी लइके गई ही। जानू नानी? हाँ नानी, हमहू देखेन। ऐसे हम लइके गई तीनों मामी मिलके तो उठाई, उठत ना रही एक जनी से। तीनों मामी मिलके उठवाई एक बोरिया राई। ना बच्ची, नान नान लड़के देखे, लेकिन तू ना देखियो, कहाँ गए रही हू, रुक ना पाई वन का। लइ गई एक बोरिया राई, फूंक दी बर के हमार। अरे राम हो, अरे दैया, का जानी कैसे हमरे यही सीनवा पे, यही सीनवा पे का जानी कैसे जैसे केहू गोली मार दिए, का जानी कैसे करेजवा में होता है। अरे दैया रे, लागत है जियरा निकर जाए अब। अरे रूपा बिटिया, पकड़ लिया तू किंचा हमका, पकड़ लिया तू, नहीं मर जाबे। अरे दैया रे, हे भगवान, का होइगा? हे माई, माई, तुहे का होइगा? अबे नीक नीक तो बोलत रहे, का होइगा? मत आई जल्दी तुहे। आय? अरे दैया रे, हे बिटिया, ये जियरा बहुत सनपातत है, का जानी का होइगा। एक खटिया बैठा दे तो थोड़ी देर की ता हमें समझा लीत, तो वही लागे उठित। अरे दैया रे, हे भगवान, का होइगा हमें? संभाल के बैठू, माने गिर जा भुइयां मा, पकड़े आई हम तोका। अरे बिटिया, अरे बिटिया, ई मोटकी चाहे जौन करा दिए, ई हमें जिंदा ना रहे देबे बा। हम मर जाब तक फैलहर होइ जाई। वही ताई लाग गया है मोटकी, एक ताई की चाहिए के है बाय, नहीं की चाहिए ना करता ई मोटकी। ई हमें जिंदा ना देखा मांगत है, ई त मनावत है भगवान से समझाओ सबेरवा, हम मर जाई भले रही, एक फैलहर होइ जाए। अरे ओ ललकी, दखिनाही, कहाँ बाटी तारी बोरिया उतरुआ ले? आई गई माई, आई गई माई फूंक के, बार के पहुँच गई आई की। ले चल तू बिटिया पकड़ के हमें, देखी त का कई की आई है। चला अम्मा, चला ले चलता ही, झगड़ा ना किहो। अच्छा, चला, चला अम्मा, संभाल के चलू। हाँ बिटिया, चला, चला मजे मजे चली, देखी त हमार माई का फूंकी, का बारी, का लाई खरीद के। अरे, अउ तू ना बहिनी उतरवा लिया, चौरा दलिया का बस गोहरावत ही। का करती है तू जनी ना सुन तू। आई गइन बड़की जिज्जी, का वा गोहरावत है कब से? अरे तो बहिनी का लखत या, उतरवा तू ना बोरिया ऊपर से। रुका बड़की जिज्जी उतारी ता, हे अग दखिनाही, तो एक ही बोरिया पकड़ के उतार ले, जल्दी होइ जाए। हे भगवान, बड़ा गंभीर है बड़की जिज्जी तो चौरा। ये अब सब सामान ले आए, चला बना डारा दू जनी खाना। अब भूख बहुत जोर लागे, खावा जाके जौने। जा बूढ़ा ताला मार के धरे रहा है अपन। ए मोटकी, तोका के कहिस एक बोरा राई लइ जाके बेचे का? की कहिस? हमसे पूछिस? काहे हमारे बोरा राई लइके गइस? जा हमार राई जहाँ बेचो, जा लइके आ भर के। जा हमार राई उठा के लइके आ बस है। नहीं हमार तोरा भलमनसी है तने बाय। नहीं ठीक खाए ना का जान लियो मोटका ना तू। तू बहुत उ होइ जाती है अपने मन का। अरे बड़की जिज्जी तो बूढ़ा आई गई, अब का हुई? आई गई तो आई जाए दिया, का कइ लेई हमार, बस सुन लेई हमारे मोहिनी के नीक। बोलतू काहे नाही अब? अब बोलतू काहे नाही कि काहे ता हमार रइया बेच दे? दू जनी, तीन जनी काहे मुँह फैला फैला लखती हो? काहे मुँह न भय बाटू खड़ी हो? बोला नहीं है, सटवा सटवा आज पीट डारब का जनी का। पीट डारब आज, छोड़ब ना एक्को जनी का, चाहे जौन होई जाए आज। आज अब्बे मार के सब जनी का आज घर से निकाल दीता है। घबरान काहे बाटू? तुम्हार घर फूंके पे लागी है तीनों माई, तुम्हार घर बिगाड़े पे लागी हो तू। जय जनी आई बाटू। जा भौजी, जा, तुहैं अस नहीं जान परा है। अबहीं काल है दाना निमकाए के धरा गवा, तू अगर लगे बेच डारू, यस यहाँ जा भौजी, हम तुहका ना जाने ता तो जुभुली बाटू। इतनी बेचारी निकल जाबू, तू लइ जाबू तुरंत बनिया खिया बेच डारू। अब हम देखे ना, नहीं लइ ना जाए दिए तुमका, एका जान लिहू। अरे बिटिया, अरे बिटिया, इनका का जान परे? दलिद्दरे घरे के बिटिया दाली भाते सपना देखे, घर से दाना आवे ना कि दुकानी पहुँच जाए, तो उहे निहा दिया है इनके सबका बिटिया। दलिद्दरे घरे के बिटिया ही, का करिए और फूंक न दे घर दुआर, बारी न जाए। ए, नीके घरे के होती तो यस करती, यस ना करती। ए, दलिद्दरे घरे के बिटिया हुए। ये दलिद्रपन छोड़ा है हमारे घर मा। दलिद्र जब से आई बाटी, तब से दलिद्रपन छोड़ दे बाटी, तब बतना कुछ वटत बटत है। सब बरि जाता है, आग लागत ही है एक लगई, एक दाई मा। अरे बूढ़ा, उ का है ना, दो चार रोज तुहू ना खातू महतारी बिटियो, त देखी तू महतारी बिटियो हवा पी के रहत हू, कैसे रहत हू, कैसे रहत हू। हम तो दलिद्रे घरे खाइए है, का करी, मेरे महतारी बाप कुछ जोहाते नहीं रहा। चला भला तोरे सर बस भरा बाय, यही तो तोरे घरे जब से हम दलिद्रपन छोड़े ही, अब तू महतारी बिटिया बिहान से खायो ना, अब खाई तो बताएन तोहार। देखा, अब तोहरे घर में हम ताला मारब, तू हमरी ता ताला मारे, तो एक ताला बिहान हमहू लटकाउब। तू चिंता काहे बात के ही बाटू? एक बोरिया राई तहार बेच डाइन, तू बरी हो एक टाना, हम तो जानत ही, तू एक टा बरी हो, तुसे के बताइस? एक बोरिया रइया जन बेचेन, वो भतार काट चटकिलिया बताइस, वो देखिस रास्ता में, और हमें केहू देखिस ना है। ए नंदियो, तू तो हमरे बीच में बोलियो ना, तू जैसे बहिन बिटिया है वैसे आई है, वैसे रहा, घर लूटो ना, ज्यादा आगे ना बोला, नहीं तो ठीक ना खाए का जान लियो, जवन जवन नहीं खाए को होवे, बतवा कह दिया, तू सही हो जाबू, एका जान लिहो। अरे तू बड़ी कह दिया, का कहबू, कह तू ना जौन कहे के बाटे, का छोड़ दिहू, सब तो कुछ कह डारू और का बाकी बा कहे का? मर जान जौन जौन नहीं कहे तौन तौन कह डारू। भौजी तू हमका अब का कहबैया हो, अब का कहबू, का रह गवा कहे हमरे तोरे बीच में? कहबू तो कहा भाई है, कहबू तो कहब, जानियो, सबका नंद होइए। आया नैहरे में दो दो तीन तीन महीना छौनी छाग बैठत होइए। अब भाई भौजाइन का जौना घर से निकलवा दियत होइए। सबके घर पतोह है, दो दो तीन तीन उपास करत होइए ना। जैसे हम तीन जनी करत ही। तो तीन जनी आप 3 दिन होइगा, खाए का ना पाए ही सब ही। आ तू दोनों जनी महतारी बिटिया बना लेबू, खा लेबू, बढ़िया तान से चला लेबू पंखा, टंगरी फैला लेबू, सोबू। इन्हें सोचबू का करती है तीनों, कैसे बाटी कैसे नहीं, कबो नहीं। मन से उनका फोन करे तो उनका भरू देबू, तो हम मेहररुआ ऐसिया बस हैं, तने कला बतावती है हम इनका। चुप्पे चली जाओ, यहाँ लाठी और डंडा लेके आए बांस मारे का, नहीं चढ़ के लतिया दे, अब निकलिए तो सबका दू जनी के सेखिए का जान लिहो। अरे बड़की जिज्जी, काल हमार बेटा भूखान रहा, खाना ना रहा है, ये महतारी बिटिया ताला मार के चली गई रही खेते कि अक्का खाना रहा हुए। बताओ, गए नान खेत खाना मांग के लाए, तो वही लागे हमार लड़का खाए के पाई। वैसे उछिन्नी काटे जौन हुआ कमाता है, फूका पड़ जाए इस कमाई, आग लाग जाए, बर जाए, उछिन हो जाए इस कमाई। हम ऐसे कमाई के ना मरी यही, जैसे कमाता है ना, ना लड़का हमारे उपास ढहास करता है। ए तू जानी तने अपने के बड़ी नीक बनत ही। बताओ, ऐसे करिए, घर से निकाल दिए, हम वही उड़ई धरवा ही आई, यही बियाह कई के आई, हमारा हिस्सा बा, हम लड़के चाहे दियो, चाहे झगड़ के दियो, चाहे रोए रोए दियो, चाहे गाय गाय दियो, हो बूढ़ा, दिए के परे तुम्हें, न देबू तो ले लेब जबरदस्ती, का करबू? ए घुंघुटा भतार काट, तू कहिया से बोले लगी आय? तोरे बेटा लोग हम पकड़े ही, आ हमसे मांगे तबे खाना पाए, जब हमसे कबो खाना मांगिस तोहार बेटा बिटिया, कबो जानिस के यही हमार आजी, हमार दुश्मन यही, कबो हमारे लगे पठाई हुआ अपन लड़का बच्चा कि बोला भी ना मारी है, का तू बोलती है? ए बूढ़ा, ए बूढ़ा, का बोला भी ना तू मारी है? तू सुब बोला, सुब बोला, का चला नहीं बोला, 72 छोर छियद सारे का, अपने नाती पोतक ना कबो तीन सा गोड़हरा गढ़ाई हूँ, अरधन करधन, बिटिया के नाती, बिटिया के गदहन के साथ गढ़ाई दे पायल आए, और करधन या तीन सा आए, गोड़हरा आए, चड्ढी है, बनियानी है, सब तलाल है, उनका पहनावती है, सब पूर करती है। हमारे सबके लड़का कबो लाग दी, तनबे करिए कि हमारा राजा है, कि हमारा राजा है। का जानी है? अरे वहाँ नहीं आ जाए लड़का, मुँह पावे कुकुर कौरा पावे, तब जाते, ऐसे ना जाते बूढ़ा। जानियो, का बोलत या तू? बोले भी ना मारी है, तने पर आई आई चपर चपर करे महतारी बिटिया। चलिन जाऊ बस, जवन लाई आई ना दियब, खाब तो आइए। मैं तलवा तूर डारब, ना तुरबू, तो ताला एक अठी और मार दियब हमहू। तो खायू तुहुन, टांग फैला फैला सोए दू जन, सोआऊ। या तो बंटवारे होई जे, या तो देखित का करत तू दू जनी। बला ली अपने बेटवन का, का कहले हैं वही।